ए नइका, कुल खाना बनाई लिहू, काहे मुँहा लटकाए बैठी हयू? ए मम्मी जी, बहुत हमार जी घबरात है, नीक नाई लागत है कुछ। जब से ये बहरे जाए के बात किहे है हमसे मम्मी जी, तब से हमें कुछ नाही नीक लागत है। अरे बहिनी नइका, काहे दुखी होत हयू? दुखी मन से भेजबू तो हमरे अंगनू का बहरवा? कुछ नाही चिंता फिक्र करो, ये भगवान से मनाओ कि ए भगवान, हमार मर्द जात है कमाए, नीके नीके राखो, देखभाल करो। हाँ जानियो, चिंता फिक्र करे कुछ होए वाला नाही है बहिनी। समझित हन तोहार दुख, लेकिन का करबू, करेजवा पे पाथर धरे के पड़त है बहिनी, पाथर, जानियो। ए नइका, अरे खाना बनि गए? ए बेटवा अंगनू, ई लियो, कपड़वा चोपड़ दिहे हन, अब एका बैगे में धई लियो, कुल चीज ध्यान से धई लियो, होश चेत से, एको चीज छूटे न पावे, ध्यान राख्यो। कहो नइका, तू ई का बनाए के बैठी हउ? करहिया भर के जूस लगाए हउ, ये हम लई जाबे का? नाही, वो हमरे सबके लिए बनाए हन खाए का। तोहरे लिए ई कुल का है? पूड़ी है, परेठा है, सब्जी है, कलौंजी है, गोझिया है, नमक पारा है। काहे मुँह गिराए के बोलत हयू? ऐसे मुँह लटकाए रहबू तो हम कैसे जाए पाउब कमाए? हमें हुआँ अच्छा नाई लागे कुछु। तो का करी, डांस करी, गाना गाई? जब तू जानत है कि हम तोहरे बिना एक मिनट भी नाई रह पाइत हन, तू हमें छोड़ के जात है बम्बई दिल्ली कमाए, का जानी के साल पे आओ, के महीना पे आओ, तब हम का करी, दुखी ना होई? का हो नइका, झूठे रोवत हयू, हम नाही हन? हाँ मम्मी जी, आप तो हयू, तब्बो आप जानत है कि हम कितना प्रेम करीत हन अंगनू जी से। देखो हियाँ बैठ गए, ई नाई होत बाय कि बेगवा लाई के कपड़वा वपड़वा धरी। अरे अम्मा, जात हन, तू तो और रहे नाई देतिउ हमें। अम्मा नमस्ते। बिटिया, तू आए गयू? हाँ अम्मा, हम कैसे ना आइत? जब हम जानेन कि अंगनू भैया परदेस जात है कमाए, तो हम आइ गएन मिले। बहुत नीक किहू बहिनी, आइ गयू। बहिनी, राही में कोनो तकलीफ दिक्कत तो नाई भे रहा आवे मा? हाँ भैया, आराम से आएन, कोनो दिक्कत नाही भे। चलो बिटिया, पानी धानी पियो, खाओ पियो अब। नइका मामी, का बनावत हयू? बहुत अच्छा महकत है, एक ठो खाई ली मामी। नइकी मामी, हमहू लई ली। जैसे माई हैं वैसे उनके लड़की, एक नंबर पेटू। अच्छा महकत है, अच्छा बनाए हैं। नइकी मामी हमार खूब नीक खाना बनावत हैं। ऐसे कहि के सारा खाना खाए डरी हैं, पते नाही चले। लेकिन अब हम ये सबके चालाकी जान गए हैं, हमरेन बड़ाई कइ के हमहिन का लूट खाए ली हैं। लड़के, ई खाए वाला नाही है, ई तोहार मामा जात है कमाए परदेस, तो यही लिए बनाए हैं। अब्बे टिफिनिया में पैक कइ दी थन, जौन बचे तौन लइ लिहो लड़के। ए दीदी, वो देखो भतार काटी का, देखावटी मुँह लटकाए रही। अब देखो कैस बोलत हईन। हाँ नहीं तो, कलिहाँ केतनी खुश रहीन। अरे झिनका, बूढ़ा के समनवा देखावा करत हईन कि वे दुखी हईन, उनके मर्द जात है कमाए, हाँ नहीं तो। जा ए भतार काटो, ए ललका झिनका, देखत ही गुलाले के पापा जात हैं परदेस कमाए, कब्बो नाहीं गए रहे घरा से बहरे। अब हमार दिन कैसे कटी? भले वे हमें ना मोहाए, ना प्रेम करे, ना माने, ना जाने, लेकिन हम उन्हें देखे बिना नाहीं रह सकतन एको दिन। अरे ललका झिनका, अब का होए हमार? अरे दीदी, बूढ़ा का देखो, वे तो जवान होइ गए हैं जैसे। देखो कितनी जल्दी जल्दी काम करत हैं नइका के सथवा मिलके, नइका खाना बनावत हैं और बूढ़ा कपड़ा समकियावत हैं बड़े जने के। अरे भतार काटी चुड़ैलिया, दीदी के सोतनिया, ये कहे हुए बूढ़ा से करे का, हाँ नहीं तो, जो हमरे सब कहा जात कुछ करे का तो ये बूढ़ा और बुढ़ाई जातिन। हाँ ललका दीदी, तू सहिए कहत हयू। सैया चला जइहें परदेसवा, हमार दिना कैसे कटी ना, ओ दिनवा कैसे कटी ना, कैसे देखब हम सकलिया अपने सैया के। ए गुलाले के पापा, एक बार हमरो बतिया सुन लियो। तू मोटकी के हो जौन हम तोहार बात सुनी? ऐसा ना कहो गुलाले के पापा, घर आंगन सब सूना होई जाई जब तू चला जइबो परदेसवा ओ सैया। एक बतिया तू हमरो तो मानो, छोड़ के न जाओ अपन गौआ। हाँ मोटको, तू हमें बैठाए खोइबू ना, यही नाते हम ना जाई कहूँ। ए बड़े जने, इतना साल बीत गए दीदी का कहत कहत, लेकिन तू कब्बो नाही गयो कमाए परदेस। दीदी के सोतनिया भतार काटी के कहे तू जात है आपन घर दुआर छोड़ के परदेस कमाए, हाँ नहीं तो। हाँ बड़े जने, केहू का घरे तो रहे चाही मर्द मानुष का, सब मेहरारू मेहरारू रहिए अकेले। अरे ना जाओ बड़े जने। काहे तोहरे सब अपने अपने मर्दे का भेजे ही बहरे कमाए? बहुत बोलत है ई सब जनी। देखो अंगनू बेटवा, केहू के बात ना सुनो, तोहार जौन मन कहे तौन तू करो, जाए के मन कहे तो जाओ, ना जाए के मन कहे तो ना जाओ। अरे अम्मा, ऐसे काहे तू बोलत हयू? काहे हम नाही जाब? केहू हमें बैठाए खवाए पाई का? कैसे रहबो बड़े जने तू हुआँ? कब्बो नाही गए हो बहरे कमाए। कैसे रहा जात है? जैसे और मनई रहत है 2, 4, 10 दिन, 15 दिन, वैसे हमहू रहब तो नीक लागे लागे। सही कही थन अम्मा? ए ललका दीदी, सबसे ज्यादा खुश तो बूढ़ा हैं। ए झिनका, बूढ़ा काहे खुश हईन, हमें पता है कुल। अबहीं तो तीन जनी के कमाई मिलत रहा, अब बड़े जने के मिली कमाई, तो खुश ना रहिए बूढ़ा? केकर केकर ललका दीदी, हम समझेन नाही। जाओ माई, तुहू गजब हयू, काहे कि एक ठो बुढ़ऊ के, एक ठो तोहरे मर्दे के, एक ठो हमरे मर्दे के, तीन जने होई गए। अब तो बड़े जने जात हैं तो चार होई जइहें। हाँ ललका दीदी, तब्बे बूढ़ा बड़ी खुश नजर आवत हिन। अब तो अपने बिटिया का और उठाए उठाए दीहें। हाँ भाई, तो तू समझियो कुल बतिया। ए बड़की दीदी, हुआँ देखो, नंदिया के कुल लड़के खाए लिहिन खनवा जौन बनाए रहिन नैका, नैका जानिन ना पाइन। अब देखो का तमाशा होत है। ए लड़के, तोहरे सब ई का किहो, कुल खनवा खाए लिहो, अब तोहार मामा का ले जइहें? जब नैकी मामी भूख लाग रहा, कहन हमें खाना दे दियो, नाही दिहु तो का करी, अपने परस खाए लिहन। तोरे सबके पेट हुए कि कुआं, बड़ा राक्षस लड़के हो दलिद्र कहूँ के, जैसे कब्बो खाना देखे नाही हो आँखी। ए नैका भौजी, तनी जबान संभाल के बात करो हमरे लड़िकन से। यही मेर तो कब्बो नाही कहे रही मोटका भौजी हमरे लड़िकन का, जैसे तू कहत हयू। एमा हम गलत का कहत हन? इतना मेहनत से खाना बनाए रहन, कुल खनवा खाए लेने राक्षस लड़के। ए नैका भौजी, जबान संभाल के बात करो। राक्षस के का कहियो? राक्षस तू, तोहर महतारी बाप, तोहर खानदान राक्षस, हमरे लड़िकन का राक्षस कहियो भर ना। हे अम्मा, तू यहीं बैठ के कुल तमाशा देखत है, जौन मन कहे तौन नैका भौजी हमरे लड़िकन का कहत बाटी न, तू कुछ बोलत नाही हयू। का बोली बहिनी, के का बोली, तुहें बोली कि उन्हें बोली? दोनों जनी लड़त बाटी आपसे मा, हम का करी? हे अम्मा, तू नैकी भौजी का हमसे ज्यादा मोहात ही, उनके आए पे तू बदल गई। अब हम हियाँ नाई रहब, हम जात हन अपने घरे। तोहरे सब जनी रहा दियो आपस में लड़े का, अब हम कहूँ नाई जाब, यहीं रहब। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करे, शेयर करे और अपन ही चैनल तेज का